या दुलहिन, दुलहिन, अरे कहाँ हिउ हो? हई देखो हम काव लइके आयन है दादा। काव लइके आई है? कौनो हीरा मोती हुए, हैं? कि कौनो खजाना चीजी हुए? जब दुलहिन दुलहिन पकड़ मुहान हिउ, का हुए, हैं? का लइके आई है? ए दादा, जब देखो, जब तू ऐसे भरवान रहत हिउ, कब्बो तो कौनो बात सही से पूछ लेवा करो। मने यही ठंडिया मा देखेन है कि पूरा दादरी लाग है डेहरिया मा। तो देखो कैसन सुन्नर सुन्नर हम डेहरी खरीद कर लायन है, लेकिन तू घरा मा की बहिरवा निकरते ही नहीं है यू। डेहरी लायन है, डेहरी लायन है, डेहरी लायन है। लबर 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 खाली किहे रहत ही, डेहरी लायन है। इनके कपारे पर डेहरी धई दिया बाई। जतना तू लाए लाए धरबा भतारी काटो, वतना तुहार सामान हम उठाए के दूसरे का दान मा ना दे रिहन, त हमारा नाम मटका नाई, पतोहे के नाम पर हम कलंक कइ देबा, कलंक, इतना जान जायो। अरे, अइबे रे चकियावा, आई भैंसिया कि वहीं बैठी रहबे? कब से हम मुड़वा पलादे खड़ी हिन, दुनो हथवा मा टंगियाया हन, मुड़वा पलादे हन, लेकिन बलाइत हन भतार काटी वहाँ से निकरत नाई ही कि निकर जाए। का हुआ रे दहिजरी पुतवा वाली, तोरे मुँह मा 24 घंटा गोहू घुआरा रहती है, हैं? तोरे बाप के ठीका लिहा हन कि तोरे भतारे के ठीका लिहा हन? भतारा काटी उतार के धई नहीं पावत रहे, हैं? बताओ हमें, तोरे नौकर चाकर हुए ये भतारी काटी, का टर टर लगाए ही से? देखा था बाबू भैया बहिनी लोग, हम तो इनके साथे में भलाई करित हन, इनके साथे में भलाई करित हन, लेकिन ये भतारी काटो खाली बुराई सोचत ही, खाली बुराई सोचत ही, और कुछ नाई सोचत ही। इनके साथे में और हम काव करी, आय? बताओ हमें, तोहरे ही पचन राय दे दियो, वही लेखा इनके साथे में हम करतूती करे लागब, नहीं तो इनके मन नाई माथुर होई कि मन माथुर होई जाए। का करे खातिर लाई है, आय? का करे खातिर डिब्बी डिब्बा बिटुअर का लाई है? कहाँ धरब, तोहरे कपरवा पर धरब कि तुमका कफनियावे खाए? आय भतारी काटो, तुमका कफनियावे खाए, वही में दफनियाए दिया बाय कि मरघटवा पर ना पहुँचो? क्या कहिस रहा, आय? क्या कहिस रहा ई कुल लावे खातिर? हम कहे ना कि हमार मर्दा कहिस रहा। बताओ हमें। देखा था बाबू भैया बहिनी लोग, अपने गरजे, अपने गरजे लाई कर दई दिहन है, लेकिन तब ई भतारा काटी हमें ऐसे गरियावत ही, कब्बो नहीं देख के जुड़ान कि कब्बो देख के जुड़ाए जाए। हैं? ऐसन पतोह केहू के राम रोजी ना कराए कि केहू के राम रोजी कराए। भतारा काटो हम जाने होई दे, तो वही, वही, वही सजियावे पहन के हम कड़रियाई दियाई दे। इनका सुहाग रात नाई मनावे दियाई दे, भतारा काटो के कि सुहाग रात मनाई लियाई। ना हम घरे रहबै करब और ना सुनबै करब कि काव करत ही भतारी काटब, काव नाई करत ही। जाइत हन वही घारी पे आपन बैठी रहब, समझियो? लेकिन इनके लगे हम आइब नाई, जब तक कि अपने जबानी से हमका बलइहैं नाई। आज आइ जइहैं बनवारी, तो वनहू काव जनिहैं, वनहू का हम एक्कहु गत्ती बाकी नाई लगाई कि एक्कहु गत्ती बाकी लगाई दी। अरे दादा, अबहीं ले तू हमरे घरा बैठी रहा, इतने जल्दी में कैसे एका मंगवाए लिहू बड़की जीजी? हैं? कैसे मंगवाए लिहू? काव कही दखिनहा, काव कही, बियाह कइके हम पछताइत हन। दिनों रात रोवै के रहइ गवा, दिनों रात झंखै के रहइ गवा। नहीं त हम ऐसन जानित त बियाह करबै नहीं करित। मने बताओ, ई तीन तीन ठो डराम लाई के धई दिहे हई बुढ़िया भतारी काटी, का करबै हम एका? हैं? अरे बड़की जीजी, जानत नाई हो, तोहार बूढ़ा ऐसे हाय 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 किहे रहत ही। जब कहूँ केहू कौनो सामान देख लिया है कि हाँ लावत ही, तब का फौरन नहीं जाए के लइहैं, देरी नाई समझिहैं कि देरी समझाए, समझियो? और बस रही तब कहीं, अरे हमरे लगे फुटी कौड़ी नहीं है, हमरे लगे एक पैसा भुजावे के नहीं है, ऐसे हिल्ला लगाई दिया है। तो देखो दखिनाही, हमारा नाम बड़की जीजी है, बड़की जीजी। उनके घर के हम घूर ना कई दिहन, तो हमारा नाम कट जाई, समझियो? लेकिन हम उनके घर के घूर कई के तब्बे मानब। ऊ काव बड़की जीजी, कौने बाती पर तू उनके घर के घूर करे जात हियो? अरे दखिनाही, जानत नाई है, कहत ही तिनहो 10,000 के हुए, 10,000 के हुए, लेकिन 10 पैसा केर नाई बेचे पइहैं कि 10 पैसा केर बेच दिए। हम देखो, अबहीं हम दान में दई दिए थन कि नाई दिए थन। ए बड़की जीजी, अरे कूड़ा नदिया में बहावे से बढ़िया है कि हमहीं केर दई दियो, तो बहुत ठीक पड़ी, समझियो? ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, हमें कौनो देरी नाई है हो दखिनाही। मने बताओ, इतने बित्ता भरे घरा में हम काव काव घुसियर के राखी, का धरी, कहाँ कहाँ उठाए के पूरी सामानवा हम गाजी, हैं? लेकिन एक एक सामान लाए, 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 लाए घर गरहुआ दियत ही। ले उठाओ, अब देरी ना करो, ले उठाओ, लइ जाओ, लइ जाओ, जवन अइहैं भतार काटा कहिहैं, हम निपटे खातिर तैयार होइ जाबे। बहुत लाए लाए के एक एक सामान गाजत ही। जब हम कहि दिहन है कि हम तोहरे घरा के घूर बनाए के रहब, समझियो? लेकिन हमार बूढ़ा तनिको भर हमरे बाती पर ध्यान नाय दिहिन है कि ध्यान दइ दिहे हुए। या झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा हो, झिनकुआ के बप्पा, अरे कहाँ हो? हियाँ आओ, देखाई का हम लायन है, हियाँ आओ दादा। अरे ई काव लाई है हो झिनकुआ क माई? आय, तू कहत रही है कि हमरे लंग पैसा नाई है, तो बताओ इतनी महंगा सामान कहाँ से लइके आई है? अरे झिनकू बप्पा, ना पूछो तो बहुत बढ़िया लागे, बहुत बढ़िया लागे। वह जे मोटका झी नाई, बड़की जीजी, वह कहत ही कि हम अपने घरा का ताल कई के तब रहब, मानब नाई। तो उनके बूढ़ा 10,000 मा लाई रहा, तो हम वैसे आवत रहन है, तो कहन कि या बड़की जीजी, जब तू कुआं गढ़ा मा फेंके जाती है यू, तो नाई हे लाओ, हमहीं के दइ दियो, बस उठाए के हमें दान कइ दिहिन है, समझियो? कहूँ ओकर ससुइया आई के तोका गरियाइस, तब बताओ कवन हाल होई, हैं? केस मुकदमा लगाई दिहिस, तो एक्कहो पैसा घर मा है नाई, कहाँ से हम मुकदमा दायर करब? बताओ, बताओ, तोरे तनिकौ नाई समझ मा आवत रहा, इतना पढ़ लिख के तो केथू मा नाई हिस। झिनकू बप्पा, हमरे ऊपर तू काहे गुस्साती हो, हैं? जब बड़की जीजी खुद के दिहिन है अपने हथवा से उठाई के ले जात रही है नलियावा मा फेंके, त हम ही हथवा से छुअर लिहन है कि नाई हे लाओ, हमहीं के दइ दियो, त हमें गुस्साए के कवन बात है? अइहैं बूढ़ा त हम निपट लेबै। मने ई बताओ बनवारी, ई तोहरे मेहरारू के कवन उचित हुआ, हैं? कवन उचित हुआ? बताओ हमें। काव भवा काकी, काव भवा, हमार मेहररुआ काव गलती किहे ही, हैं? बताओ हमें। देखो भाई, हम बहुत बर्दाश्त किहन है, मानित हन कि हमार पतोह कुहड़ निकर गई, पूरा घर के घूर किहे डारत ही, लेकिन इनका तो समझे के चाही। अबहीं हम गयन है बर्तन वाले के दुकान पर की लइके आयन है 10,000 के, ओकरे बाद में गई ही पूरा उठाए लाइन ही, हैं? ई कवन उतीरा हुए, कवन उतीरा हुए? नवा नोहर दुलहिन है, दुलहिन के बीचे मा जाए के घुसर के बैठत ही, हैं? बताओ, ई सिखई भरई के कौनो आदत नहीं हुअत है। चलित हन हम प्रधान के लगे, जवन प्रधान फैसला करिहैं, उहे आज होई के रही। इतना जान जायो, जाए, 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 भतारी काटो, हमरे पतोहे के लगे घुसर घुसर बैठत ही, सिखाए के पास कई दिहिन ही, नहीं तो आज घर के घूर नाई करत भतारा काटी कि घर के घूर कई दियत। चलो, चलो, वह में हमार कवन है, हैं? जवन तोहार पतोहिया किहे ही, तवन हम पूरा सामने कइ देबै, समझियो? ना हम तोहरे पतोहे का कुछ कहन है, और ना सिखायन है, ना भरायन है। जे दहिजरी पुतऊ भतार काटो, झूठ फुरुड़ई है, तेकर हम मुड़े बार बीन लेबै, इतना जान लिया है। भतारा काटो, नीबर गटई पाए ही कि जब होत है जब ऐसे उड़ाई दियत ही, जब होत है जब ऐसे उड़ाई दियत ही, हमरे दुन्हा परानी सुन के बर्दाश्त कइ लीत हन, हैं? चलो, चलो, हमहू चलित हन प्रधान के लगे। देख ले झिनकुआ के माई, तै चुपाए जा। अब हमार मुड़वे खराब हुअत है, नहीं तो मैं निकार के जुतवा अब लागब मोजवा से भड़ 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 मारे। जब हम एक नहीं हजार मरतबा रोकेन है कि वकरे घरे ना जा, वकरे घरे ना जा, कवन ऐसन जरूरत पड़ा है जाए के बैठा थे। अब आज देख, देख केस लइके आए कपारे पर वरहना खड़ी होइ गई ही, आय? देख, वरहना लइका नाय खड़ी भयन है, ठीक है? 20,000 रुपया के खरीद के लायन है, और चल के हमार ओका जुर्माना दियाई। चलित हन हम प्रधान के लगे, आज देखी प्रधान का कहत हैं। अगर जो कहूँ मुँह देखी बात किहिन, तो वनहू का ठीकौ नाई परी, बहुत मुँह देखी बात करत हैं। हाँ, हाँ, चलो, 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 अब देर ना करो, चलो, हमहू चलित हन, ऐसे चलब। या प्रधान भैया, प्रधान भैया हो, प्रधान भैया। हाँ काकी, बताओ, बताओ कवन समस्या है? प्रधान भैया, मैं का बताई हैं, हम बताइत हन, हम बताइत हन पूरी बात, समझियो? तू चुपाई मारे रहो दखिनही, नाहीं तो बहुत भारी बवाल खड़ा कइ देब। इतना जान लिहो, बहुत हम्मै परेशान कइ के धइ दिहे हियो। एक तो भतारा काटी हमरे घर मा बियाह कइ दिहिसी, घर के घूर किहे डारत ही, और दूसरे तुहू ओकर पीछा गए हियो। ई नाई कहत हियो कि कम से कम उ लुटावत ही तो लुटावे दी। अच्छा, आपस में सभे झगड़ा ना कराओ काकी, जवन होय तवन बताओ, हम निपटारा करे खातिर अभी गउँवा मा बैठा हन। देखा प्रधान बाबू, हम तीन ठौ डेहरी खरीद के लायन हा, ओकरे बाद मा हमरे पतोहे का फुसलाई के आही तिन्हौ डेहरी लइके चली गई ही, समझियो? आय, ई कवन उतीरा होय? देखा भैया, यहै तीनों डेहरिया हुआ, यहै तीनों हुआ। ओकरे बाद मा हम गए रहे चौराहे पर, वहाँ से गुजरत रहेन है, तो इनके पतोह कहत ही कि उनके घर के हम घूर कई देबै, एक्कहु छोड़ब नाई तिरिन, कि एक्कहु तिरिन छोड़ देई। तो लइ जात रही है नलिया मा फेंके, तब ले हम हथवा पकड़ के रोक लिहन है। तब कहन कि या बड़की जीजी, जब तू जात है नलियवा मा फेंके, तो नाई है हमहीं के दइ दियो। यहै बात हुआ प्रधान भैया, यहै बात हुआ। ओकरे बाद मा आई ही हमार घर चढ़ के कर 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 बाजत ही। ओकरे बाद मा कहत ही कि हमरे पतोहे का सिखवत भोरवत हियो, हैं? बताओ, उनके आगे कर लड़का होई, उनका हम सिखवे भोरवे लायक के ही? बलाओ काकी, बलाओ अपने पतोहे का, त हम पूछी कि काउ सही है यहमें, काउ गलत है। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे, दुलहिनिया, हिया आओ, हिया, हिया आओ। कहो दुलहिन, तू काहे ऐसन करत हिउ बच्चा? आय? काहे ऐसन करत हिउ? बताओ हमें। देखो प्रधान भैया, हम इनके बेटवा से कहेन रहा कि अगर जो कहूँ हमसे तू बियाह कइ लियबो, तो हम तोहरे घर के घूर बनाई के तब रहब, लेकिन जबरन, जबरन इनके लड़का हमसे बियाह कइ लिहिस है। तो कौनो सामान लाई के कोना मा धरत ही, तो हमार जैसे खोपड़ी धीकत है। यही के नाता जवन सामान देखित हन, तवन उठाए के हम नलिया मा फेंक देइत हन कि न रही बास न बाजी बांसुरी, समझियो? अब घूर बनाए के एकदम से लीलाम कइ देबै, तब इनके घर छोड़ के जाबै, नहीं तो घर छोड़ के नाई जाब प्रधान भैया, चाहे जवन होए, जो कुछ केउ कहे। तो तै ऐसे घूर बनैबे, आय? तै घूर बनैबे। हम एक एक सामानवा खरीद खरीद के लाई के दियई, और तै ऐसे लुटाई देबे, आय? तो नाई है उठा ले अपन झोरा झंटी और चली जा अपने नैहरे। कौनो जरूरी नाई है हमरे घरा मा। मने बताओ, बाप रे दादा, 10,000 रुपया के खरीद के लाए ना, तवन भतार काटी उठाए के लइके जात ही वहाँ नलिया मा फेंके खातिर। नलिया मा नाई फेंकिस, उठाए के दखिनहिया दे दिहिस। हाँ, तो दखिनही का दिहन है, दखिनही लिही नाई है, दिहन है। और काव कइ लेबो, हैं? काव कइ लेबो? बताओ हमें, कुछ करे भर के हस्ती हुए तो हमें बताओ कि हाँ, हम तोहरे संघरिया मा यहै कइ लेबै। अरे बच्चा, नाई जानती हू, घर वाली होइ गई हू, तनी कुछ धीरज धरो, कुछ बात सुनो, लेकिन तू तनिको सुनते नाई है कि तनिको सुने हुआ। देखो प्रधान भैया, तू नाई जानती हो, सुनत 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 एकदम से हम कोमिलाई गयन है, झुराई के कंडा होइ गयन है। यह बुढ़िया के बात कि चलो हम आपन महतारी छोड़ के आयन है, दूसर महतारी पायन है, लेकिन ई तनिको भर, तनिको भर घर के कौनो उ समझबे नाई किहिस। और घर तो चलो ठीक है, लेकिन हमरे बारे में तनिको सोचबे नाई किहिस है। तो यही के नाता हम सोच लिहन है कि इनके घर के हम घूर बनाए दियब, इतना जान लिया है। देखो काकी, तोहार पतोह तो तनिको सटियावत नाई ही, आय? तनिको सटियावत नाई ही। अब जैसन तोहरे विचार मा आवे, वैसे करो। वैसे हमें लिए दिए के नाई है, हम कवन चीज निपटारा करी, आय? बताओ। देखो प्रधान भैया, अगर तुहसे नाई फैसला होती है, तो सीधे थाने पर दरखास्त डालब, रपट लिखवाइब, रपट। इनका भतार काटो का हम रहा नाई देब घर मा, जवन हमरे घर के घूर कइ दिहे ही। बताओ, आखिर हम पेट काट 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 एक एक रुपया बिटोर के राखे न रहा कि पानी बूनी बरसत है, पूरा चाउर दाल गिर जात है भुई मा। यही के नाता खरीद के लाइक धई दिहन है, लेकिन भतार काटा उठाए के दान दई दिहिन। आय, केतना हम बर्दाश्त करी प्रधान भैया, केतना बर्दाश्त करी? अच्छा देखो काकी, झगड़ा ना करो, अब लइ लियो अपन सामानवा, जाओ लइ जाओ। झगड़ा बवाल किहे कौनो फायदा नाई है, वहमें तू अपने पतोहे का अपने हाथे तरे राखो, समझियो? दूसरे के ऊपर अकलंक ना लगावो कि दूसरे के ऊपर अपजस लगाए दियो। हाँ बनवारी भैया, हाँ बनवारी बेटवा, उ तो हमें मालूम है कि जब ये अपने सिक्कवा खोटा है, तो दूसरे के कवन कसूरा है, हैं? कवन कसूरा है बताओ? अरे जब दानी दान दियत है, तो महतीन तो हथवा बढ़ाई के लियबै करिहैं, ई कहाँ है कि नाई लीहैं, आय? जब उहै कहत ही हम घरा के घूर कइ देबै भरी महफिलिया मा, तो बताओ और काव करे क है, आय? काव करे क है?